यही खेते बारी का। ए कोयली के भौजी, अरे जाओ कोयली का पहिनाओ ओढ़ाओ कुल। हमें गाय लेवे दो एक टोक, एतना हम साथ ही वन है। अरे दिनमा से दिनमा के भेदिया भुलाई जा हो। दिनमा से दिनमा के भेदिया भुलाई जा, डोली लेके आई जा जी। गवनवा लई जा राजा जी, गवनवा लई जा राजा जी। अब ऐसे पेट भरी जाई। हे कहेला कि रेडी रख पीस के मसाला हो, लुंगी पहिन के उ त भुअरा भुअरा जाला हो। हे खूब मटकाई के कमरा पतरी, हे खूब मटकाई के कमरा पतरी, हे सैया मारेला, हे सैया मारेला गड़हिया में गिरैया मछरी। बड़ी ही दौरानी होई जात ही, थका लाग जात है। अरे अम्मा, हम्मा तो जान परत है कई दिन से नाई सूती है। अरे का करे, खबर बिदाई होई जब बिटिया को करे बाद सुतही खाए। चली जाई हमार भतीजिया कोयली, हमार घरा सून होई जाई। हाँ, तनी घरी में कमवा पड़ियली का धई दियत रही खेते बारी का। ए कोयली के भौजी, अरे जाओ कोयली का पहिनाओ ओढ़ाओ कुल, बिदाई के टाइम होत है। चली था बुढ़िया माई है, तनी भर सुहताए लागन तीनों जनी। खानवा वानवा दिहे है रे अम्मा कोयली का? अरे दई दे हमरे भतीजिया का खाए ले कवर। कोयली भी नहवे से दुई राउंड खाइस खाना। ए दादा, या हमरे लोग विदा भय रहन दादा, आधी रोटी नाई सरकै। का करे, ओकरे पेटवे ले धन है, मूड़ भर काम करी, पेट भर खाई ससुरे। अरे अभी देखो पलिवरवे कैसे मिलत है वका। चलो दुल्हिन चलो, चलो पहिनाओ ओढ़ाओ कोयली, कुल सामान धरिया बैठी बा, अब्बे अब्बे कचाहिन मचाई। हे हाँ हो पतोहा, सही कहत ही बूढ़ा माई। अरे चली जाओ पहिनावे ओढ़ावे लागो दादा, नाई जोर जोर चिल्लाए लागी कि हमें केहू जनी पहिनौते ओढ़ौते नाई हो, अब हमरे विदाई के टाइम होई जाई। या कोयली के माई, तै चली जा ना, जौन कोयली का टंकरवा दई जात है, बड़का बक्सवा, ओहमा तनिक भर लड्डू सड्डू मर मीठा धई दे, अपन पानी धानी पी लिया करी ससुरे जाई कोयली। हाँ अम्मा, भले हंसवायु, देखो अब हमरे हंसिया से उतरी जात, तो हमार कोयली बेचारी भी नहीं बुरुस मंजन कई के बैठी रहत, का मांगत केहू से, नई नई दुल्हिन रहत पानी पियक। अरे ऐसे हमार जब विदाई भय रहा, नहीं रे अम्मा, तोरे हुआँ से है, त धई दिहे रहे बिस्कुट फिस्कुट कुल चीज। हाँ, भुसकुट धरिया रहन और कुल पानी पिए वाला भेली वेली धई दिहे रहन चोरी से तोरे संदूखी मा, याद है बिटियावा? अच्छा सुनो, अब देर ना करो, उठो फटाक से, हम जाई देख ली घटा बढ़ी और कुछ। जा अम्मा जा, बस उठता है। ऐसा जान परत करेजवा फाटी जाई, जो हंसात है अपने कोयली का कि अब चली जाई दादा, घरा सून कई दी। तो का करबू अम्मा, हमहू तो आखिर अपने महतारी बाप के छोड़ के तहार पतोह बन के आ हई। सभे ऐसे जात है, सबका एक दिन जाए क है। ए कोयली के भौजी, अरे जाती कोयली का कुछ तौर तरीका बताई दियो भौजाई हो, खाली पहिनौही ओढ़ौही से मतलब नाई है कि पहिना ओढ़ाई दियो। जाओ का कुल तौर तरीका बताई दियो, कैसे कैसे ससुरे मा रहे का, काव करे का है। सही कहत ही कोयली के बुआ हो दुल्हिन, चली जा तू भौजाई हो, तू चाहे जौन कह देबू बुरा नाई मानी। अब जो तो हम महतारी होई के सिखावे लागब तो कही कि ते महतारी होई के कुल काव कहत है हमसे। जाओ गुंढंग बताई दियो। बतावे का तो हम उन्हें बताई देबे अम्मा, बकिर तो यह डरिया मारे डारा था दादा, बड़ी टेढ़ बिटिया बाबा, कुछ उल्टा सीधा ना कह दे। या भौजी काहे जूड़ा बनाई दिए सैटिया मा मुड़वा मा हमरे? सोचे रहन जुल्फी खोल के जाबा। और ई नथुनिया कब तक पहिने रहब रे भौजी? नकिया में की नथुनिया बड़ा अड़गम लागत है जब बोली था। पहिने रहो, पहिने रहो, अबहीं कुल पहिने रहो, कुल पहिने के परी। और जूड़ा यह नाते बांध दिहे बाटी कि अब जब जाए लगबो तो खोले दे बरवा। अबहीं जुड़ियाए रहो लटकी तो अड़गम लागी उहो नथुनिया घत। ए हाँ भौजी सही कहे। ए भौजी अभी कै घंटा रह गया हमें जाए का? अरे ई कुल ना पूछो, केउ सुनी तो काव कही। यह ते कही कि सकतानी हई। हाय दो भौजी, जे कहा कहा के ऊपर ना जाओ, जे कहा थे ते नहीं कहा, कोनो हम भर जाए थे नोखे मा। अरे तो बेइज्जती नहीं हुई? कुछ नहीं बेइज्जती हुई। भौजी तनी भर चुप रहो, एक तो गाय लेवे दे, बहुत याद आवे लाग। चुप्पे रहो भौजी, बोलो ना बीची मा भाई, हम गाय लेवे दो एक टोक, एतना हम साथ ही वन है। अरे दिनमा से दिनमा के भेदिया भुलाई जा हो, दिनमा से दिनमा के भेदिया भुलाई जा, डोली लेके आई जा जी। गवनवा लई जा राजा जी, गवनवा लई जा राजा जी, गवनवा लई जा राजा जी, गवनवा लई जा राजा जी। अरे दिनवा से दिनवा के भेदिया भुलाई दा हो, दिनवा से दिनवा के भेदिया भुलाई दा, डोली लेके आई जा जी। गवनवा, गवनवा, ओहो, गवनवा लई जा राजा जी, गवनवा लई जा राजा जी। हाय रे बाप। अरे धौले धवात नइखे गदरल जवानिया, ऊपर से जान मारे जुलामी नथुनिया। अरे धौले धवात नइखे गदरल जवानिया, ऊपर से जान मारे जुलामी नथुनिया। अरे घर मा बोलाई के तू गले से लगाइला हो। अरे घर मा बोलाई के तू गले से लगाइला, तन में समाई जा जी। गवनवा लई जा राजा जी, गवनवा लई जा राजा जी। अरे दिनमा से दिनमा के भेदिया भुलाई दा, डोली लेके आई जा जी। गवनवा, गवनवा, ओ, गवनवा लई जा राजा जी, गवनवा लई जा राजा जी। अरे यह गनवा बजनवा नाई कामे आई, जौन सिखाई वका सिखो पहिले। काहे रे भौजी भतार काटी जरी मरे हमार गनवा सुन के ता? ए हे गरियायो ना। भतार काटी कोनो गारी हो रे भौजी? काहे दाई तोसे कहे है, ई कोनो गंदा गारी नाई हुआ। देख, भतार फिर काटी, दोनों जोड़ी के कह दिहन, भतार काटी। जब नाई पढ़े लिखे है तो कैसे बोलब रे गंवार है जब। जान के अनजान बनाए लागई। अरे ऐसन बोलत हुई जान पर तहार दुश्मन होई, तोहरे ही तैसे करती तुहे यहाँ सिखावे बैठी है। पहिले गुण ढंग सीख लेव जानियो। अरे बाकस मा एक डब्बा बर्फी धरा है, एक डब्बा ऊ धरा है खजूर, और एक डब्बा भरी के सोन पापड़ी धरा है, और एक पाकिट नमकीन धरा है। यह कुल भी नहीं, बुरुस मंजन कई के खाए लिहो, पानी पी लेल करो। काहे रे भौजी, तोरे नजर मा हमरे ससुररिया वाले दलिद्दर देखात है का? कि नाई केहू हम बुरुस मंजन करे के बाद कुछ खाए पिए दी? नई नई दुलहिन बहुरिया रहबू तो जाई के वहाँ सबका लजाबू नाई, शरम लागी। यहाँ टपर टपर बतिया आवत हवा नाई आई, केहू से बोल नाई पैबू जानियो। चुप्पे से ती चाभी अपने लगे धरे रहो, केहू के ना दिहो, चाहे नंदी मंगिहै, चाहे सासू मंगिहै, चाहे और केहू मांगी, चाभी केहू के ना दिहो। आपन खाए लिया करे जब भुखायो। कुंजी केसवा मा लगाई देता भौजी चबिया। जौन हमरे बगलिया सरफवा धरा है निरमावा, ई सरफवा उलुद उलुद आपन कपड़ा खाली सफायो और सबका दिहो ना, नाई तो वराई जाई। तुरंत नहाए के बाद मा अपने घर मा उठाए लई जाल करो साबुन सरफ। ई नाई वही नल के लगे धरे रहो और ना तो बातो घर के मनई नहाए बस वराई जाए। भौजी रे नथुनिया फिर नकिया का गड़ा थरिया। अरे तो नकिया का नथुनिया गड़ी नाई, जाए तो वही निकार्यो। छोटके बाकस मा गोड़ धरैया साड़ी धरा है, सासु के, बुआ के, दुल्हा के बड़की माई के, दुल्हा के काकी लोग के, उनके आजी के, सबके गोड़ धरैया साड़ी दे दे, गोड़ धई लिहो। और जो कोनो गाना गावे का कहिए कि दुल्हन कुछ गाय बजा के सुनाओ, तो गाय के सुनाई दिहो गाना। नाई तो यह कहिए दुल्हनिया गुण ढंग हइये नाई है। अरे भौजी, इतनी गवैया हम हई के भतार काटो लोग हम कहिए कि दुल्हनिया गवैया नाई ही, गावे के ढंग नाई है। कोयल ऐस गाई थे, कोयल ऐस आवाज है। मने देखो वीडियो मा कमेंट आवत है कि कोयल ऐस आवाज है कोयला का। जानत है भौजी, जैसे यहाँ से पहुँचब तैसे अपने दुल्हा से राती मा कहब कि हमें लइके चलो बिहार और वहाँ हम गावे वाली बनबे। बहुत बढ़िया भोजपुरी गाना गाय ली था। कमेंट में आवत है कि कोयल जैसी आवाज है कोयला का। हे लगाइला जब लिपस्टिक, हिले हलाया राटिस्टिक, हे जिला टाप लागिला, हे जिला टाप लागिला, कमरिया हुड़प, कमरिया हुड़प, कमरिया करेला पाला, पलाली पाप लागिला। हाँ, हाँ, चुप रहो, चुप रहो, लाली पाप लागत छु, औरो कुछ सिखाई थे सीख लियो। काउ तू सिखैबू भौजी, परेशान हो तब से सिखाओ, सिखाओ, जान परत हम तुम्हें फूहर देखात है। कुछ ना सिखाओ, हम कुल जानी था। हे ले मोरे राजा, लेके बैंड बाजा, हे मोसे कहे मोरी सखिया सहेलिया, पायलिया बाजे छमा छम रे, पायलिया बाजे छमा छम। कहाली सखिया छोड़ा तू ई समाइल, पियावा मिलन के रतिया बयाइल। हे आज मिलन के गीत तू गावा, नचैया सजनी तू ढोल बजावा। हे धड़केला छाती सुन तोर बाती, हे छुक छुक चले मनवा करेलिया, पायलिया बाजे छमा छम रे, पायलिया बाजे छमा छम। आ दादा, एक टोक रोयू लियो। अरे रोवे त कहाँ सोइबे रे भौजी, तब रोइब? जब रवासी लागी तब ना रोइब, जब रवासी आवत ना तो कहाँ से रोइबी? जब रवासी आवत है तब रोई जात है, बिना रवासी आए नाई रोई जात। तुहे अगर ढेर चिंता हो ना भौजी, तो चली चल सथवा कहीं। अरे हम का करे जाई, हम चली जात तो तोहरे भैया का होई? हाँ, तो वैसे जान कि हमरे दुल्हा का होई। अब गाई बजाई ना हंसाई का, तो तू जरी ना मारो बैठे बैठे बगले। हे पहिले घूंघट उठइहैं ना, ना रे भौजी, हे चिन्ह कुछ लेके आई है ना, ना रे भौजी। हे सैया मारे बलमा ही चकोरा, बलमा मोके कोरा सुतई है ना। हे पहिले घूंघट उठई है ना, चिन्ह कुछ लेके आई है ना। हे सैया मारे बलमा ही चकोरा, बलमा मोके कोरा सुतई है ना। ए मोरी मइया, अरे जे कमेंटवा करे होइहैं ते तहार मजा लिहे होइहैं। हे भौजी, इहे चिंता मारे डारत है दहिजरा पुतवा हमार मर्दा, का जनी कुछ हमें मुँह देखावा देई कि नाई। गनो गा दिहन चिन्ह कुछ लेके आई है ना, का जनी कोनो चिन्ह देई कि नाई मुँह देखावा। ऐसे गाय देबू तो जो भुलानो होइहैं तो दइ दिहैं तुहैं। सुनो, एक बात और सुन लियो। भत्तरिया के तो और भौजी रंग में भंग डारे है तब से। सुनाओ, सुनाओ, कौन बात कहत हो? अरे कौआ ना बोले पाई, पछिलहर में उठ के मांगी मा सेनुर भर लियल करो नहाई के। ओ देखो, 5-6 दिन पर एक दिन कहूँ नहात रहन, वहाँ जा कहूँ रोजे नहाबे, हम नहीं नहा पाइबे। अरे तो सवा महीना तो रोज नहइही परी पछिलहरवा के, बियाहवे के खाली शौक है कि बियाह होइ जाए। उठ के वहीं अपने दुल्हा के मंगिया में भर दियल करा सवा महीना सेनुर, हम नहीं नहाए बुहाई पछिलहरा का ठंडी में। तब रहे जो कहवाए दी था ठंडी बाद गवन जाई, जब तू सेनुरे नहीं भरबू मांगी मा पछिलहरा उठ के। ए भौजी, दिन ना टारियो, बताई दी था। हो देखो, कैसो कैसो इतना दिन अगोरत रहनी, दिन टार दी है। गर्मी में भेजी है हमें, रहे दियो, हम चली जाब ठंडिया में, उठी जाबा पछिलहरा के, और झुट्ठो सरिया पेटीकोटवा ब्लाउजिया पनिया मा बोरी के, अरगनिया पर टांग देबा, और बुढ़िया जानी नहाई, और जान मंगिया में सेनुरा भर लियल करब। नहीं भौजी, बढ़िया आइडिया है। हे भौजी, अब कुछ आगे हमें ना सिखाए उखाए, जा एक तोहर लैया दाल भात मुरई खाई ली तो कट कट काट के। जा दादा, जैसे तो सही है। जाओ, जाओ, खनवा लेके आओ झट से भौजी, दुई दाई खाएन, बकिर तो फिर भुखाई गएन, लागत है ठीक से पेटवा भरा नाई रहा। जो तू यहाँ से डोलती तो हम अपने दुल्हा लगे तनिक भर फोन लगा बतुआई लीत। हाय रे दादा, ये ऊपर होइहैं अब्बा, गठिया जोर जाई बगलिया खड़ा होइहैं। आ दादा, एक दाई नाई हजार दाई कहित है, दुई बुन असुइया चुआई के सुबह कई दिहो। हमरे लोग के तो यह डर लागत है दादा, तोहरे आंसू नाई गिरी जब विदा होबू। हाँ, नाई तो गाँव में जतना बिटिया विदा भई सब तुहा कोसिहैं। अब केहू भतार काटो का हम ठेका लिहे हई, चाहे रोवा चाहे ना रोवा। हमार मरद एतना सोझा हमें मिला है, मोहाए वाला, मोहब्बत करे वाला, तो हमरे भला आंसू गिरी? जाते भौजी ले होते खनवा, खाई लेते। हाँ, जा तो जाओ ते कर नाई दे देती कि नंदी होए, लाओ दे दिए तो घर छोड़ थी हमारे। लाई था दादा, लाई था, खाई लियो। हाँ भौजी, हमार निक्की भौजैया, लैया भौजी खाई ली। अरे हमार भौजी का जानत हम तुहे नाई मोहाइत, बहुते मोहाइत है, बकिर तो अपने दुल्हा से तो कमाए। जा झट से लाओ भौजी। मेकअप कराए के जाथी खाना खाए। तो ना खाई। और एक बात और सुन लो भौजी, घूंघट ऊंघट काढ़ी के हमें ना विदा करो पुरन के जमाना घट। हम मुंह खोल के अपने यहाँ उतरब। कम से कम देखी तो सबकी कितनी सुंदर ही गोल मटोल चेहरा है। ए मोरी मैया, इतनी सुंदर। नहीं लेबे तो खनवा भौजी। ई का भरे पतोहिया, काहे कोइली इतने जोर चिल्लानी? भुखानी है फिर से। का रे कोइली? हाँ आजी, भुखान है। कब से भौजी से खाना मांगी था, खाना मांगी था, नाई दिया थी। हम तोरे वर मुँह ताका लायक नाई है ना, अब हमार मेकअपवा खुल जाई। जा हो दुल्हिन, परस लाओ खाई ले। नाते बाते मा केहू यहाँ आवे ना पावे, नाई है ते कही कि विदा होए वाले ही कान कैसे खाना सरकत है। अरे ई भौजैया बड़ी काली निभाया जी, तनी निकाल के लाओ। जा, जा दुल्हनिया, जा डड़िया ला खनवा दे दे का। जब गई है तो भूख नाई लागी, गाय गाय भुखाई गई, पची गए। हाँ तो का करी भौजैया भतार काटी, देखे जरा थे हम्मे। हाँ जो हमें तोहर लोग का खाना पानी नाई चाहिए। अली डोली जाओ यहाँ से, हम अपने मरद लगे लगाए का फोन बतुआई ली, हमार पेट भर जाई। भाग गया रे पतोहिया, भाग गया। दादा कोइली विदा होत के रोई नाई तो नाक कटी जाई। झूठे झूठे बहाना मारन की भूख लाग है, अब भौजैया का यहाँ से एक दुई तीन कई दिहन। लाओ अपने दुल्हा लगे फोन लगान बतुआई, अब वैसे पेट भरी जाई। हे कहेला कि रेडी रखो पीस के मसाला हो, लुंगी पहिन के उ त भुअरा भुअरा जाला हो। हे खूब मटकाई के कमरा पतरी, हे खूब मटकाई के कमरा पतरी, हे सैया मारेला, हे सैया मारेला गड़हिया में गिरैया मछरी। इतना नीक मर्द पा हई कि चाहे जौन कह दी तौन सुन लियाला। अब जो कह दी कि कुआं में कूद के मर जा तो तुरंते कूद पड़िया।